हमर राजा जी, हमर राजा जी। अरे मतलब बात नहीं बतावा ना दे बीच में ना। हमर राजा जी दिन में न बोले कि रातिया में चोली खोले। एक कौन क्षेत्र है रे? आपुन। आपुन के पेला बा बने साबुन। ए, ये क्या है? इसको हल्दी में थोड़ा। साबुन क्या होता है? साबुन वही नहाए वाला है। अच्छा। हल्दी बटोर। चला ठीक बा, बटोर देत ही। आपुन। अरे तो छितराए हैं। आपुन छितराए, आपुन। हाँ, तो आपुन तेल बनी है, साबुन सुनता है। के वो, के कहत रहा छितरावे के? एका हमें मजा आवत रहा छितरावे यार, तबे छितराए। हाँ, यही देखा था है। ये भाम हो कैसे ई का मजा हुआ है यार? ई साबुन बनावे वाला है। साबुन बनावे वाला है? हाँ, जो तू कहत है, आपुन तो साबुन बना देते हैं। एक जाए में। ए यार, लागत है जादुई झाड़ू है का यार? हाँ, हाँ, जादुई झटका है। एक का देई, तो का मारते में मार तो सुगरा बन जाबा। हाँ? एक ही लाठी में वो सुगरा बन जाबा। नहीं। हाँ। ऐसे होई ना सकत। अच्छा, मारा देखी। अरे भाई, एक जड़ते में तो पता बेहोश हो गया था। बेहोश ना हो गई। ओका हल्दी बटोर, पूरा ना रूम, पूरा, पूरा, पूरा रूम साफ करे को तोका। पूरा, पूरा बटोरा, वहाँ कुल पूरा बटोर के, ओकरे बाद तू रूम पूरा साफ करा। अब कुछ जाने ना, पूरा रूम में बटोरा, ला झाड़ू ले, अब इतने तुरंत एक रूम पूरा धोई दे लगते हैं। यार, पता न का जनी के छीटे रहा है। हाँ, पता न के ना, आपन छीटे रहे कहत रहा ना, जान ले। अरे ये सारे छितरा देते। ए, का बात है, पोछा मत ना होई? हाँ, पोछना है, ओकर उधर फेंका। आलू ये कसम किया हुआ है। आलू सारे पहले का खूब बढ़िया झाड़ू मार के आलू में रखा, सारे कुल आलू ये खत्म कर दे हैं ऊपर से। दो प्याज बचा बा, आलू सही बटोर को रखा, गर्मी में राजू को खराब हो जाता। जानता 200 रुपये किलो आलू है तब हम, हैं? हमेशा उल्टा सीधा काम करत रहबा। आटा इतना छीट दे यार, आटा के लेके इतना छीटे बे पौवा आटा है। आपुन। ये का हुआ रे? यार, कैसे गिर गया यार? हमरे खुश ना समझ में आवत है यार। हल्दी बटोर, हल्दी बटोर लेकर, हल्दी बटोर, हल्दी बटोर, हल्दी बटोर, हल्दी बटोर। अरे, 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 अरे। अरे, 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 भागत है। आराम से, आराम से बात है। सही से, फिर तू झाड़ू मारा। झाड़ू मारा, पूरे के रूम तू झाड़ू मारवा भाई, इसी में झाड़ू मारा। अरे, उल्टा क्यों नहीं हो? पूरा रूम कबाड़ कर धरे दे हैं, गंदवा दे हैं। तोरी खान तू ये ना रहे तो पूरा गंदवा दिए टाइल्स रूम। जानता है कितना बनवाए बेकार रूम? वो काम चीज है। पोछा के हिसाब तो पहले रगड़ देता ना। यार छोड़ यार। अरे देखिए, हमेशा पहलवान रहता है। तब से मैं का खोल बीड़ी सीड़ी पी ली, ना सकती। बात है कि नहीं। खत्म हो गया यार। राजा जी, हमर राजा जी दिन भर न बोले कि रातिया में चोली खोले। कैसे खोला तू? कैसे खोला तू? बाहर। हमर राजा जी, हमर राजा जी। अरे मतलब बस एक बतावा ना दे ही छू ना। हमर राजा जी दिन में न बोले कि रातिया में चोली खोले। चोली खोलत है? हाँ। नहीं। रातिया में पी पी के आवे, लगे ओठवा से ओठवा सटावे। कैसे? हमर राजा जी, हमर राजा जी दिल में न बोले कि रातिया में बम बम बोले।